हम लोग कुछ नहीं जानती, हम लोग आगे आएगा, तुम लोग पीछे जाएगा। तुम लोग आगे आएगा, इतना पेला जाएगा कि एम्बुलेंस पे लद के जाएगा। अबे सारे, सड़ा हुआ मूरी पर आ। हो प्रधान, के आई चिचियाता है? का बेटा, का बा, काहे गटई फाड़ रहे हो? रामदीन, देखा कतहूँ सारे तार तो नाहीं काट दीन है? नाही भैया नाही, काटे तो नाही यहाँ। अरे इनकरे इतनी हिम्मत नाही यहाँ, ये कभौ नहीं काट सकते। अरे अपने मूड़े के की बार नहीं काट सकते तो एक तार कटिहैं। अरे भैया, का बात करता है? तुम लोग यहाँ क्या करती? हम लोग यहाँ पर आलू बोती, तुम लोग क्या करती यहाँ? हम लोग यहाँ पर पेट्रोल पंप खोलती। हम लोग यहाँ पर तेल का इनारा खोदती, उसमें तुमको डुबाती। तुम लोग हमारा कुछ नहीं कर सकती, ये इलाका मेरा है। हत तोरी ऐसी की तैसी, कहा इलाका टे? हम लोग कुछ नहीं जानती, हम लोग आगे आएगा, तुम लोग पीछे जाएगा। तुम लोग आगे आएगा, इतना पेला जाएगा कि एम्बुलेंस पे लद के जाएगा। अबे सारे, सड़ा हुआ मूरी पराठा, तू सारे आगे आउब्या, आगे आउब्या, चापा जाब्या। तोका समझ में नहीं आवत है, ई जमीन हमार आ। तोरी गोबड़ौला की, सारे तहार जमीन हुआँ है कि हियाँ है? तू सारे हुआँ चाहे जौन करा, चाहे गांव बसावा, चाहे जौन करा। और सारे चाहे तू हुआँ नाचा, हमका कुछ ना ले दे का है। तुम हमको गोबड़ौला बुलाता, हमें तुम्हारा तरीका पसंद नहीं आता। बेटा, हम ऐसे बात करते हैं, समझ में आया चंपू? नहीं तो पकड़ो टेम्पू। तू कौने बात के रंगबाजी देखावत है? तोरे पास काव है? इंडिया से ज्यादा पावरफुल पाकिस्तान है। ना तोरी चिलगोजर की, उल्टा झाप मारब सारे, मुँहे के माटी चाट लेबा वहीं। अब बहुत देर बातचीत होई गए, अब चला पीछे हटा कि हम तोका सबका बताई। पीछे तो नहीं, आगे आवे वाली कौनो स्कीम होए बतावा। अब हमको गुस्सा ना दिलाती, नहीं तो अभी मारपीट हो जाती। अबे सारे, जौन मुक्का मारब 14 दिन बुखार आए, हरदी तेल लगा के बैठा रहब्या। अब हमारे लोगों की बहुत बेइज्जती होती, अब युद्ध होगा। तू सरऊ युद्ध करबे, केथा से लड़बे, दांते कटबे, चुटकी कटबे? रुका सारे, रुका, तू ऐसे ना मनबे, रुका, आवत है, रुका। सुनो, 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 बात गड़बड़ हो रही है, चलो जल्दी भागो यहाँ से, नहीं तो अभी मारपीट हो जाएगी, फर्जी मारे जाएंगे। चलो, चलो, चलो। चलो, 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 हम बाद में देख लेती, अभी मैं जाती, बाद में आती। हम इंडिया की होती, तुम्हारी हड्डी तोड़ती, चली जाती, नहीं तुम्हारे जूतन के लाल कर देती अभी। देखा भैया, हमसे इंडिया कही, ठेल के बहाई दे, सारे लौट गए अपने अपने घरे। सारन का मारे के रहन, बिना सारे मार खाए सुधरते नहीं। इनका सारन के दबाए के मारे। उहे त कहत हैं, लाते के भूत बातों से नाय मनते। जब तक इनके तगड़ी कुटाई नाय हो, तब तक ये मनिहे ना, तब तक ये पीछा ना छोड़िहे। चला जाए भैया, अपनों से कुछ खावा पिया जाए। अइहें सारन, अबकी ठेल के बहाए दीन जे, जौन होए देखा जाई बा। हाँ यार, चला अब चली जाए। जाने भैया, जाए से पहले अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर लिहा और चैनल सब्सक्राइब कर बेल आइकन दबाई लिहा और शेयर कर भूला जिन। कमेंट में बताया वीडियो कैसी लगी। मिला जाए करे अगली वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।